नाहीं भैया, हमरे पापा हरन बहुत मरिहैं। अम्मा जौन है भेज देत ही यही कुहिरा बदरी मा, इतनी ओस परी है, का जनी कहाँ जाई घास में चिल्लाऊ। अरे हो बड़ा इनके के मरमुदवा तो पाक है। देखी यहाँ वहाँ तो नहीं है, एकरे के बड़ा अरमुद पाक है। देखात तो नहीं, लावा तोड़बे करी आज। बिगड़बू कर। लावा, इस पे चढ़ जाई का? देखी, आवत तो नहीं है, नहीं तो वहीं। तो बड़ी ठंडी परती है, ठंडिया कब जाई? सुग्गवन तोड़ तोड़ सब गिरा देता है अमरुदवा हमार, का भैया ई? किराए जाता है सब। काटी खाबे करी का तोड़ के? भैया तू के है? हुआँ का करे चढ़ा बाटा मैं पेड़वा पे? तई नीचे आ बताई, हमहू देखी तो। अरे भैया, एक ठोर अरमुद अटे तोड़े हे। तू पेड़ चढ़नी नहीं यहाँ का, हमार अमरुदो काहे तोड़ दिया चढ़ के? करी, एक ठोर तो मन कही गवा खाए के तब। अच्छा, समझ गए। ई जितना अमरुदवा हमार चुक गवा, सब तुहिन तोड़त हू का आइ के? भैया, आजे के लाए तोड़े, बतावत हा कि कहाँ से? अरे, हमन कुछो नहीं है। नहीं, नहीं भैया, कुछ गड़बड़ है, हम तो भरे हैं हम। नहीं, हमन कुछो नहीं है भैया। पहले बताओ, तू कहाँ से आई यहाँ? अरे, यही गौना से तो आई यही। अच्छा, सब अमरूद तो तुहिन तोरू भाई। या एक ठिया बे तोड़े, कहा के मन खाई गवा तो लइ लीन एक ठी। तो कैसे पूछू? अरे एक ठोरे अरमुदे खातिर तोसे पूछे जाए कि चली तोड़ी। तो तब तो भले यार पूरे गाँव में नहीं आ जाए, एक एक अमरूद तोड़े तो पूरे पेड़ खाली हो जाए हमारे, न पूछे नहीं आता। अरे एक ठोर तो तोड़बे भाई। हम जल्दी गाँव वाले के बतावे, कह दे चुट्टी नहीं आई है, हमारा अमरूद तोड़ दिया है। रहाय दे भैया, जिन बतावा। नहीं, नहीं। बदनामी होए भैया, रहाय दे। नहीं, नहीं, तू बिना पूछे पेड़े पे चढ़ी यहाँ तो बदनामी के नाई डरानू। अरे, एक ठी मन कही गवा खाए का। बतावा ले भला, सारा अमरूद तो तोड़ के खाई जाऊ। अब कहा दिया, एक ठी तोड़े यही। एक ठी तो तोड़े अभी। नहीं, ऐसना काम चले भैया, अब तो हम चल दे गाँव वाले के बतावे। नाही, रहा दे मोर भैया, जिन बतावा। नाही, हाथ हो जोरे से ना काम चले, फिर जोन कहा तोन करे के पड़े तोहका, नहीं अब बताऊ। ठीक है, कैले पर बताया जिन भैया। यहाँ बैठा, बैठा फिर। कहू करब ना, बैठा नहीं तो निकाल। ए, अच्छा, बैठा। हाँ, बैठा। अच्छा, तू आज पहली बार आई है? हाँ। अच्छा, अब अमरूद न तोड़बू? नाही। हम दराती उठा ले जाब घरे। नाही भैया, रहा जा, हमार दरतिया जिन ले जा, अम्मा हमरी बहुत बिगड़ी हैं। भैया बताया जिन, नहीं बहुत बदनामी होई। बदनामी के इतना डरानी हू, अमरूद तोड़े खातिर नहीं डरानू? रहा दे भैया, अब न करबे चोरी। अच्छा, अब डरात या, जब चोरी की हू तो ना डरानू हू? अरे भैया, डराए के नाही बात, ई नहीं भवा। हाँ। अब डराई जाते हैं। डरात या तब नहीं डरानू है? नहीं, हम तो बताओ भैया, तोरे रहा दा भैया, जिन बताए, बहुत बदनामी होए। ठीक है ना, बताओ, जोन का तोन करे खोए। हाँ। ठीक है, तोको मिले आवे पड़े। नहीं भैया, हम तो हम जल्दी बतावे है यार, जल्दी बता। अच्छा ठीक है, एक दिन आउब पर। नहीं, रोज रोज। नहीं, फिर हम ना आउब भैया। हम बतावे चलते ये, तो बता देते, बता देते। सिर्फ एक दिन। नहीं, तो गाँव वाले गोहरावे फिर। अच्छा ठीक है। हाँ, अब काम बना बा। अब कम से कम चोरी तो हमरे किया ना होए। नहीं भैया, हमरे पापा हरन बहुत मरिहैं। हाँ, तो ठीक है, लेकिन जोन कहा तुम क्यों ना बताऊ भाई। क्या पे कहाँ घर आए तो आए? वो भी बगली वाले गौना। चला ठीक है, तोहार अखिया तो नान नानी है। ओठवो लाल लाल है ना? ए पापा! हैया गाड़ू नहीं की कहत हा कि आवत हा, आँखी इस तरह है, उस तरह है, तो एक आठ यार मुँह तोड़ इनके जाओ, तोड़ ली दो चार, तोड़ इनके जाओ।